ओ बड़की। हाँ बप्पा। अरे हियाँ आओ तई बच्चा। आए काहे, तनी काम धंधा करे में बाझी हन भाई। चौका बर्तन के निपटाए ले तब आई। अच्छा पुतऊ, हाली आओ। आई कहे बप्पा, धुआं बहुत मारत है, चोहवा जौन है, भकर भकर आग उगलत है। अरे ये की अंगवा सोझात नहीं है, तो ये सोझावे रहा। अरे तोहार तो 12 मास का बीमारी है, यानी कौन भगवान तोका 12 मास बोल के दिए। अरे बच्चा, बुढ़ापा पाउन का हुआ है? अरे बुढ़ा पुरनिया बहुत देखे लगे, तोहरे घर नाई देखे। हमही नाई बच्चा, तुहू हुई हो, ये अवस्था पहुँची हो, तब पता चली। बड़का आवत हो? हाँ, आइ गए बप्पा, बताओ। तनी हमें उठाओ तो। उठाई? हाँ, करवट नाई ले जात है, ये अंगवा लाग गा है बच्चा। हाँ, तो पकड़ ले, ये जाम होइ गा है, बुढ़ापा आइ गा है, उठाओ बप्पा। एक जने हइयो है तो उन्होंने जानी कहाँ टहरा करत हैं, बूढ़ पुरनिया घर मा बाप है तो नाई देखत भावत है। तो कुछ खाए पाए बना तो? खाए पानी कहाँ बनाई? कंडा लकड़ी अब तो ढोर है ना, सब वैसे वदे के धरा रहत है। अटिया परा परा वो जो है सब बहुत गील होइगा। आज हमरे पुतऊ नींद नाहीं परा है। का होइगा बप्पा? भूखन मारे छटपट छटपट कीन है। अब करौटू नाहीं ले जाए कि यहाँ वहाँ करौट कौनो में रही, लेके रही। हाँ। हाँ। तब का करी, तेल लाई मल दे? नाहीं पुतऊ, तनी पानी लाओ पहिले। अरे तुहू हमार जीव जारे हो, कौनो में काम धंधा नाहीं करे दिया था, 12 मास के लावा का तो खटिया परे परे। अब जाई पानी लेके आई, बुढ़वा जीव का जलन है। ओ दुल्हनिया। हाँ बप्पा। अरे आओ बच्चा। अरे आए तो है, नला का बोलटवा नहीं रहा तो पहले निकाले में टाइम नहीं लागत है। मगर बोलती बोलती तो भाई भाई ना कहिया करो जिंदगी में हम है। मालिक हमरे बिल्कुल नहीं करम किस्मत काट गए, हम मर्द पाई गए। नल वल के ध्यान नहीं दिया था कि पानी दिया था कि नहीं दिया था, बोलती वह गिर गया, ऊपर हाली पानी निकलत नहीं। का करी बच्चा, हमहू असमर्थ हन चले में यहाँ, उठे बैठे में यहाँ से वहाँ हाथ नाई कइ जात है अपने बूते, तब चाहे जवन कुछ हुए। अरे तो बप्पा, हम ही कहा जाए फांसी लगत परी, हम ही कहे पर हम आज परेशान के रहा तो छोटका बड़का मांगी नहीं पावत हो, मझिला से मांग नहीं करो। अरे जब उनके हियाँ रहिबे तब उनहू से मंगबे। ले बप्पा। लायो बच्चा? हाँ, ले आओ बप्पा। वकर बोलतिया खराब है। हाँ। पानी नहीं दिया तो लड़का सबने कही तो वकर बोलती बोलती बनवाए दिया, खुदवाए दिया। नहीं तो पानी वानी हम दैला पर काम के धान बाजे में जल्दी पानी निकलत नहीं है। तोहू ठीक कहा थे दुल्हनिया। हाँ। और हमारे जीव जा रहा था तो कोई। तनी मुँह धो तो हमार। मुँह धोत परी? का करी, जब हाथ काम करता ही नहीं है। अरे तुहू भगवान हमें दे दिहो, मैं जानी का, कि हमें ससुर रात दिन जो वक्त आए रहा था, मुँह धो, काजल लगाओ, तेल बुकवा करो, तो भौंराई हाथ गोड़ पर हाथ। लाओ धोवाई दी। बस, बस, वो तो होइगा। बस। और तनी उनका समझाए दीन करब, लड़का कैसे धोइया। उनका का समझाए दीन कही, हम का समझाई? कि सुन खबर तो लीन करे, कहूँ झाड़े लागत है, कहूँ पेशाब लागे तो वही कई ले ई पड़ा रही। तब कोई का करी हम? नाई है। हमरो तो अकेल जीव जला जात है। अब बच्चा तोही सुनो सानत ही तनी ये ध्यान देती तो तुहू गुस्सा आती हो। अब हम कहाँ चला जाई? तो हम है ना अकेले कहाँ फांसी लटक पड़ी, बताओ, काम धंधा करे तो छोटका से कह दी, कोनो मझिला कह दी करो। सेवा सत्कार में तो घुंघुर काढ़े रात दिन घर में पड़ी रहती मर देली है। अब बच्चा का कही, छोटका वैसा ही, छोटका के रंग रही थे तब वो भरुहान करत हिय, उनसे ठीक वो तो हमें तू ही लागत हियो, तू ही हमार जवन कुछ कर पाई हो तो करिहो, और छोटका के कौनो भरोसा नाई है। अरे तो हमरो भरोसा ज्यादा दिन तक ना करो, हम ही झेल ना पाइबा जिंदगी भर। हमहू बहुत परेशान हैं। अब उन्हों कह दे, उन्हों को करे था ना, हम ना कह के कर। अरे तो बच्चा मार डारो, वैसे का कही? अब मार का डारी, हमरे बस मा है, मार डारी। ये तो सरपड़ा लाई दे दी, बोल भैया बहुत जिम्मेदार रहा दिन भर। बैठे रहा तो चिल्लान का तो रात दिन, ना कोनो काम करे में, धंधा करे मिले हियाँ। चार चार ठो लड़का पैदा कर दे, उनका खाए पानी दे नहीं मिलता तो क्या? छोटका खे रहो, तो छोटका कहत ही बड़का खे ओसरी तोहार है, बड़का खे आओ, तो बड़का कहत ही कि छोटका खे तोहार ओसरी है। अब एक दिन छोटका राखे, एक दिन बड़का राखे, यही में हमार बैठाने हो जाए। साहब, पप्पा, हम ही कहें तो ब्याह लेके आया नहीं है। अरे, ओतरे खर्चवा दोनों पतोहिया में लगाए हो, कोनो हमरे में लगाए दियो है, तो सबका अधिकार होता है, हम ही कहें नहीं तो वो है। हम ही नहीं लिखा है, भगवान कह दिए कि मरो जलो तो हुआ चल रहा है। ठीक कहा थे पुतौ, तनी हमें यहाँ गिराई दे, अपन तनी सोझा पहुड़ाई दे। हाँ, गिराई देबे तुहका हम। वो जा रहे हो जो हमार, और मैं सुख से जिंदगी नहीं कटाई पावत। बोला रहो। तो वो नहीं सोझात है। बच्चा तनी कुछ ओढ़ाई देती हूँ। हाँ, ओढ़ाई देत है ऊपर। चदरा वदरा घेरी जाए के है कुछ लाई। हे भैया, हे पुतऊ, के होय हो? का हो बाबा? अरे सुनो भैया। का होय? सुनो। बताओ। अब हम रहा नहीं चाहित है। हाँ, काहे? बहुत परेशानी है। का होएगा? ना हाथ काम करे, ना गोड़ काम करे। अरे तो बुढ़ापा में ऐसे रहत है सबका। ओह, चले तरसित है। हाँ। उठ कर अपने बूते पेशाब नहीं कर पाइत है। हाँ। मैदान लागे तो बड़की घोराइत है, वह भरवात है। अब का करे, गरुआनो ही, वो अपने असमर्थ ही है। हाँ। तो भैया, अब हम का करी, परे परे गंधाइत है, अब हम रहा नाई चाहित है। अब कौनो जुगाड़ बताओ, हम मरा चाहित है। मरा चाहत है? हाँ भैया, अब हम मरा चाहित है। तो ई करमवा किहो, एका भोगी के है, इतना जल्दी थोड़ो मौत हो जाई कि तो जाओ कहूँ गाड़ी मोटर तेरे कुचल जाओ, वो फट दे मर जाओ। अरे, अरे पुतऊ, जब चल पाई तो अबले चले जाई। बहुत कोशिश करी थे, उठ नाई पाई थे, कौन में चला जाई? उठे मन करी थे, यहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ ढमढियाई जाई थे। अब तुही जुगाड़ कौनो बताओ। पतुआ एक्कौ नहीं सुनत हिय। एक दिन छोटका राखत हिय, एक दिन बड़का राखे। अब दम हमरे नाई रहा जात। कौन मेर हम चला जाई? अब हम मरा चाहित है। अब कौनो जुगाड़ बताओ भैया, कौनो जुगाड़ बताओ कि हमें ये तन से छुट्टी मिले भैया। ठीक, ठीक, चिंता ना करो, जुगाड़ हम तुका बताई थे बढ़िया। हाँ पुतौआ, कौनो जुगाड़ बताओ। बढ़िया जुगाड़ तुका बताई थे। हाँ भैया। कै लड़कियां हैं तुहरे? दुई ठो हैं। दुई। हाँ पुतऊ, दुई लड़कियां हैं। हाँ, खेत ओत कत्ता है? खेत ओत होई, 8-9 बीघा होई। 8-9 बीघा खेत है? हाँ भैया, 8-9 बीघा है। अरे तो बेच दो 2 बीघा, बढ़िया अपन बॉडी वॉडी बनाए लो, खाओ पियो, बढ़िया ऐश करो। जब रही माल मता तब पतोहिए लपटिए तुका, लड़कवे सुनबो करिए तहार। का सुनिए भैया, खेत ओत बेच ली, रुपया हाथ में पकड़ी नहीं पाई थे, कुल मिला के सब उन्हीं के होइ जाई, सब फिर मनमानी करी है। अरे नाही, अब ब्याहो जौन होइ जाए कि हुआँ जब तोहरे ठिन नहीं तब तहार सुनिए कि। अच्छा भैया तो बताओ, बेचवाओ कहूँ। बेचवाई दी? हाँ, बेचवाई दी 2-4 बीघा। हाँ, बढ़िया तहार सेवा सत्कार होए लागी, खइयो पियो, सब बॉडी सोडी तहार बन जाई, फिर से जवान होई हो, तंदुरुस्ती आई जाई। हे भैया। फिर टहरे घूमे लगी हो। हाँ, हाँ। हाँ। हे भैया, जब हाथ सोही जात है, तब हाली यही में नाई कही जात है। कौनो मेर ऐसे, ऐसे लाई थे धीरे धीरे। हाँ, तो ये सब कमजोरी न हुआ, खाना पानी पहुँचते ना है, पतोहिया लड़कवा तहार सुनते नहीं है। नहीं सुनत है भैया। तो वह तो तुका बैठाने की आदत है सब। हाँ, तो तो उपाय बढ़िया है, खइहो पिहो तो ये वहाँ सब में ताकत आई जाई। हाँ, तो गहकी लगवाओ भैया, कहूँ या उनका कह दो कि बहुत तो रहा नाई चाहत तो। हाँ। उनका इतना दिक्कत है, तो 2-4 बीघा ले ले, जौने जे घरी रही तो सुख से रही तो। हाँ तो चलो फिर काल बेचवाई दी और अपन बढ़िया जब होइ जाई तब अपन खाओ पियो आराम से, अब फिर बॉडी बन जाई, फिर यहाँ सब तोहरे जान आइ जाई, सब काम करे लागी, बढ़िया दौड़े लगिहो खड़बड़ खड़बड़। हे भैया। गाँव भरे में टहरे लगिहो। तब वो अपने बूते उठ लिया बा। हाँ। अब कौनो मेर मैदान जब निपट लेई, हाँ। तो पानी नाहीं सोच पाइत है। हाँ। हाँ, कौनो मेर नाहीं सोच पाइत है। अच्छा, अच्छा। अरे, तब हम नाहीं दम है, तब और का होई? तो ये सब सही होइ जाई। सब बिल्कुल सही होइ जाई। यहाँ जब खइयो पियो, एक से एक चीज बढ़िया जो अच्छा भैया। हाँ, और सेवा बढ़िया ही तहार। ठीक है पुतौआ। हाँ। तो सठियाऊ की चले के पड़ी? हाँ, चले के पड़ी। तब कवन मेर चली हम? अब काल ले चलबे तुहका हम। हाँ भैया, काल ले चलो। काल ले चलब, बढ़िया तहार जुड़ते। हाँ, हाँ, 4 बीघा बेचवाई देउ। हाँ। और पैसवा होइ जाए तो शायद ध्यान दे, सब हे खवावे सब हे पियावे। खवइहें पियइहें, ध्यान दिहैं, कहिहैं हमरे न रहा, उनके ना जाओ। हाँ। हाँ। अब जब मैदान खेतिया होइ जात है, अरे तो तब कहूँ चौथे पचे आवत है। हाँ। तो वह उठाए कोई पटक दिया था कि यह हग्गे लबियड़िया है, या यहाँ सब ढेर है। का करी भैया, जब कुछ नाहीं काम करत है। हाँ, हाँ, सही बात है। तब अब यह अवस्था गार है बच्चा। हाँ, यह तो गार, लेकिन अभी गार है, लेकिन जब पैसवा आई जाई, बेच लिहो, खइहो पिहो, तो ये सब सही होइ जाई। ठीक है पुतवा। हाँ, फिर तहार सेवा सत्कार बढ़ी जाई। तो ठीक चाहे है। जौन कहियो तौन करिहैं। ठीक है हमार बच्चा। हाँ, तो बेचुआ हो तब ठीक है, तब काल चलबे। हाँ। और काल चलेउ। हाँ। काल ले काल कुछ ले आयो साधन वाधन। हाँ, हाँ। तब वही में हम ढकिया दियो, हम चले चलबे तब। ठीक, ठीक, काल ले चलब तोका हुआँ। हाँ। और बढ़िया अपन। हाँ भैया, जो जुआ रहा, जे घरी रहा, तै घरी आराम तो रही। नहीं, हमार बिल्कुल निराश जो है, हमार यहाँ मन कहत है हम रही ना, अब हम मरी जाई। नाहीं, नाहीं, ठीक होइ जाई, परेशान ना हो। हमें ये तन से छुट्टी मिल जाए, बहुत बढ़िया। नाहीं, दिक्कत ना है कोनो, बस अब तू आराम करो। ठीक है और भैया। काल हम चलबे। ठीक है बस पुतऊ। चल दिहो, हाँ? ठीक है पुतऊ। हाँ। ठीक है। बस तहार सेवा सत्कार बढ़ी जाई, सभे ठीक है पुतऊ। लपटियान नहीं तो कहीं हमरे न मारा हो। ठीक है पुतऊ, जाओ। ठीक है। बहुत जल्दी से कह के आयो पुतौआ। ठीक, ठीक, हम जाए थे, हम बिल्कुल सेट कर दिया बस सब मामला। ध्यान राखो हमार बच्चा। हाँ, हाँ, तहार ध्यान है, अरे। जाओ, जाओ।